पता नाहीं कहाँ घर हेराई गवा ये नदी किनारे घूमत घूमत, खाली नदीवे सब देखात है यार। सुबेरे सुबेरे कहाँ हम निकल लिए ना, यार टंकी लाग है, ई टंकी तो हमरे गउँवा में टंकी है ना, ई गाँव हेराई गवा। कहूँ चले गए हम, सुबेरे चलन ना, जैसे ही चलन तो ऐसे ऐसे गाँव रहा, और हम ऐसे निकलन, वही कोहरा म गउँवे गायब है। बताओ हम कहाँ जाए? नदी में थोड़ी जाए सकी थे। हमरे गउँवा के किनरवा तो नदी रहा, लेकिन अतरा दूर थोड़ी नदी रहा कि हमार गउँवा हेराई जाए यार। जब देखो तब घर हेराई गवा यार, सब नदी नदी है, बताओ यार। तो भाई ना वैसे तीन घर ही हेरत हेरत। काहे रोत हो भैया? चाचा का बताई, हमार गउँवा हेराई गवा, हम चलेन जब से तब से बहुत टेंशन होत है हमें। तो कहाँ रहत हो? हम अपने घरे रही थे, और कहाँ रहबे? अरे घरे तो बड़ा चूतिया लगा। चूतिया तू रहो, हम का रही? बात करे तो हमार घर हेराई गवा, कब्बे ना आई रहा। हम चलन सुबेरे, हमार घर हेराई गवा। अरे तो घरा कहाँ है? घर हमार हमरे घर है, और कहाँ रही? बात करे तो यार, ये ना बुझ जाए, समझता है ना, सबका घर, सबका घर रहत है। हम सुबेरे चाचा जानत रहे हो, डब्बा लेके मैदान चलन, और हम जैसे ही चलन, तैसे हमें एक ठो कुकुर खेदिस, हम भागेन। और कोहरा रहा, ई जाड़े का, ये खाए ले, ये जाड़े चक्कर भागेन, और फटे से वो कोहरा में कुकुर खेदिस, डब्बा रास्ते में गिर गवा। और मैं भागत भागत यहाँ पहुँच। अब गउँवा हेरे नाहीं मिलत है, कोहरा के चक्कर में घामो निकल आओ, तब्बो नाहीं मिलत है। बहुत टेंशन है, मैदान निपटो, तू ना जाओ, बहुत खराब समय है। बात करत हो यार, लेकिन ये बताओ तू कहाँ रहत हो? सरदारगढ़ रही थे भैया। तो हम सरदारगढ़ रहते ही ना यार, आज होने वाली बात करत हो यार, सरदारगढ़ हम ना रही थे, करत हो यार। तो नमवा तोहार का है भैया? नमवा हमार शंभू बाबा, तू नाहीं जानत हो? तो हम सब चिन्हत है, ये चिंता है ना है जाओ भैया, उका ना समझाए मिली। तो सब जाओ, जाओ, हम चले जाबे। हम खुदे हेराई जाबे। ना, तू ना हेराओ, तू ऐसे चले जाओ, हम हेर लेबे। ठीक है, जाए। लेकिन आगे ना जाओ, नदी बहुत गहीर है, डूबी जाओ, डुब्बी डुब्बी लगे हो। अच्छा भैया, माफ करो। हम मुहाइद बहुत है सबका। अच्छा बात भैया। करे तो हमार गाँव जो ना मिला, तो हम सबका फूक देबे, मनावे देख लियो। बात करे तो हमार गाँव कलिया जरान है, लेकिन हम तो सुबेरवा नहीं करना। गजोधर भैया, उ शंभू भैया हुए, इतना चौढग्गा हेर आवागा, अब हियाँ बैठा रोवत गावत बजावत है। चलो देखा जाए का बात है, ये काहे रोवत है? बात करे तो यार, आए हमसे बताओ तो कहते रहो, हम हेरवा दो, तू हेरा जाओ, हमरा घर का हो यार, हम खुद हेराए गए यार, रास्ता ही नहीं मिला तो। ए शंभू भैया, ई हियाँ का रोत बजावत हो? सोका भैया, तू कहाँ रहे? तू हेराई गयो का? अरे हेराए ना, मेरा बना ढेर के हेरी थे। अम्मा। हमहू गजोधर हेरत हेरत परेशान हो गए। और तू हियाँ रोत गए बजावत हो हियाँ। अम्मा हियाँ यार का? तो हाँ। यार, हम सुबह आवा निकरन मैदान निपटे। हाँ। तो तोहार करिक्का कुकरा पट्ट से खेदे। अब हम भागेन, और डब्बा छूट गया रास्ता, और डब्बा जब छूट गया तो भागत, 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 गउँवा हेराए गा, गउँवा हमार खसक गा। तू गउँवा से आयो अपने? गउँवा से आए रहे, अरे यार, तब तो बहने, गउँवा कहाँ है? गउँवा यहाँ है, कहूँ जा रहे, उतर है। उतर है, हाँ, चलो। तब जाना तो बिल्कुल क्लियर। बिल्कुल जानी थे। चलो, बचा लियो भाई। हम तो सोचे ना, हेराई गए यार, गजोधर भैया, तू सब कहाँ हेरो, कहाँ ले हम सबका? अरे, बहुत दूर तक हेर आवा गा है। अच्छा। तब हम कहा, चलो, कहूँ यार वार देखा जाए, कहूँ तो नहीं, नहीं, अब हम नहीं रहो, चलो, साथ में रहो। और भैया, मैदान पे अकेल ना जाओ, और कोहरा में बिल्कुल ना जाओ, ना तो हेराई जाओ, फिर कोई हेरे मिली ना। चलो यार, अब तो मेरे पास यार रह गया।